अच्छा बैठा। दीदी, चाय वाय पियो? ना पिए। पतोहिया बनाए बनाए के दिही चाहिए कि ना? का दिही ना, पियन तो। हमार पतोहिया दोनों नैहरे गए हैं। चाय नहीं मिला था। चाहिए अरे मिला। नैहरे गए हैं तो वही है ना। आवे, हम तो कही कि दुइ चार महीना वहीं रहे, अउबे न करे। जय दिन रहत ही, तिहे जान लिया, हमार जीना हराम किहे रहत ही। अब जब से गई, तब से ये जान लिया, हम बहुत आजाद में है। और दीदी? दीदी? बुढ़ऊ दादा बहुत है। बहिनी बाहर गिरे ना हो। का भैया? और बतावा दीदी, का कहे, बोझवा कैसे उठाए? बोझवा कैसे उठाए? कैसे उठाए, वह कहानियाँ सुनाई देती। हाँ। बोझवा वाली। वही दे जरूर वैसे रहबे की। कोनो सब रात जाती रही राही। हाँ। कहीं उठाई दिया बच्चा तो उठाई, जैसे पकड़ा पकड़े तैसे कहीं देखू भैया बंधु बाबा के नखरे। बंधु बाबा का। हाँ। छोड़ दीन दोनों जने गिरे हाथ से। हाँ। अब भागिन। हाँ। कहीं दे जरा पुतो हम जात हई अपने अपने घरे। हाँ। तो कहते बंडू बाबा के न छोड़। के है बंडू बाबा? हाँ, आगे में रही। अच्छा। ये बड़ी दादा। फिर। बाजी रही। सही बात दीदी। सब ऐसे सनातन के। तो गोड़वा भाई रहे। गोड़वा ना ठिकाना भैया। के नीचे बेतन छलका परा रहे। हाँ। यही पर ऐसे फैलाए न, हाँ, हाँ। अब कैसे एक करे सोई? ऐसे परे दिन रात भर। अब कहन करवट दे दी। अब ये दीदी, एक जने के साँड़ मार दे बा, सुनियो कि ना? कहाँ? अरे वही वरिया। अपने गाँव में। एक दिन पहले सड़वा का खूब मारी, खूब मारी। हाँ। अब एहना भाई गाँव दूसरे खेत में चरत रहा। आ ओका फिर मारी, फिर मारी, फिर गुम्मा उठाई, नहीं जान लिया मर कहा बता। तो अब उ जिद्दियाई गवा। वही खेते में उनका उठा उठा पटकत बा। खेते केहू हइये ना। उ तो कहे हद तक बड़ा गेदहरा देखी, साई दौड़ के बताई तो गाँव वाले सब दौड़े। जाए के सुनवाई। केहू का ये जान लिया शासन ना लागत बा यार, चाहे जेका मार डारे, चाहे जेका तूर फाड़ डारे, हाँ। केहू का शासन लगावे चाहिए कि ना, जैसे सबके केहू का शासन लगावत बा यार। बताओ, अब केहू के एक्सीडेंट हो जात है, गाड़ी पकड़ जात, सब पकड़ जात, मन, हाँ, जे चलावत है, तू पकड़ जात, उनका सजा हुआ तो बताओ। अब साँड़ मार डात है, इनके लिए कौनो शासन ना लगावत है। एकदम बहुत भारती है। हाँ। भैया, सबही बच के रहो, खेत वेत रखावे जाओ तो बच के रहो। हाँ। एक जने का साँड़ बहुत मारे बाटे, एकदम खून खच्चर कइ देहे बा। सबही होशियारी से जाया करे खेते वेते।